तू बहिनी तू? हाँ? का भया? सुतल हो का? सुतल ना रहे, हम मोबाइल चलावत रहे भाई, का भया ना? तो भतारे घर जाबू तो ऐसे सुतला रहबू अहू? ई ना, भतारे घरे जाब तो करब धरब कि का यहाँ सुत्ता मिली ससुरे में? तोहार दोंगा रह गल 2 दिन, 3 दिन, हाँ? तू हमार दोंगो परा देहु, हमें एको आखर बतइबो ना करे, त अपन काजर खरीदे, लिपस्टिक खरीदे, कुछ खरीदे, आ तू लप से अरे तोरे घरे वाला चिल्लात हन त धरब नाही। आ त हमें बतावक चाही ना एको आखर कि वैसा तू हमारे बिना अपने मन ना तू रख देहलू। अब तोसे पूछ के तोहर विदाई करी? हाँ, तब का एको आखर पूछलू कि रख लेई, तहर मन बा जाए का कि ना जाए के मन बा? आ हमारो कुछ सपना रहल, अपन सजाए होई, अब तू हमरे सपना पे अरमान में पानी फेर देत हऊ। एकर मतलब तू नहीं जाबू तो ज्यादा फेर दे, का करी ना भी जाए हमार लड़की, नंदिया। नहीं ज्यादा, हम चल जाबे। कौनो दिक्कत ना है, हम चल जाबे। तो भाई परसों 2-3 दिन बाटे चला, कल तो हम बाजार उजार करवा देती तू है ना। हाँ, तो पैसा कौड़ी जुटा लिए हऊ, जौन बाजार काल करवा देबू। हाँ? अरे पैसा कौड़ी हमें देवा के, तू वहाँ देवा के? हमें देवा के, तब मानत ही तोहाँ देवा के, या कहबू करे बुजरी आइल का, ये तोर, हम एमे, तोरा में कनी कौन कहला ना कि अरे बहिनी, पैसा हमें देवे के है, विदाई हमें करे के, तोहा ना लेवे देवे के है। हम जौन जौन तोहा चाहत रहा, हम देवावत ही ना। उ तो देवइबा करबू, उ तो कहाँ कहब कि ना देवइबू। हाँ। लेकिन तो जैसे भाई, एमे अपन कुल अपन सर सामान जुटा ले होतू, तब आप बताए, तू गठरी बनाए के दे देबू चार बात, तो हम सुनी ले मैं। अब लोगन चिल्लात ना, का मनाई विदाई करा, हम लोग तो कलिया मांगत हैं, तो कलिया कैसे विदाई करा दी? हाँ, आ तू तनी गठरी बनाए के दे देबू, कहबू कि हाँ ले जा, हाँ जा, जा, अच्छा, जा तू, नहीं, नहीं, का, हाँ, हाँ कह देबू, वहाँ जाके चार बात हमार बुढ़िया कहे, "अरे, ई चीज ले आइल, ऐसे ले आइल, वैसे ले आइल।" अब बताओ हम का करब तब? चला अच्छा, पहले काम ना है तो हम का चला कुल सामान देवा दे बाजार। चला ठीक है, कौनो बात ना है, चला। ठीक है। चला तुम जा काम कर ला, हम जैसे घरवा में कमवा कर ले। का ए दुलही? का भयल? अरे तनी यहाँ आवा, का करत हऊ? का बतावा? अरे कुछ खाना दाना मिली उली? अच्छा ई बताओ पहले, हम तू दोंगवा धरौले हऊ, केतना दिन के दोंगवा धरैलू, कुल हमही करी? आ? अरे तो आई, अब काल जइहें या नहीं? काल जइहें या नहीं? हाँ। तो के जाई या नहीं? के जाई? हाँ। बच्ची जाई और के जाई? ए बहिनी, बोल जेकर दोंगा उहा जाई। तब का करी? बुढ़ऊ अब चल गयल हन उहाँ, तब का करब? बच्ची न जाई, के जाई? हित नात ना रहना का? कौनो हित नात के बोला देला हो तू? बड़के बेटवा के तो आज तक कलू, अरे, जब तक ससुरारी से कुछ न मिला, तब तक मत गइली, भात खइले ना है। एक ना बदे ना रोक छेक, हाँ? जब उन चल गयल हन उहाँ, तो हम का करब? सही बात है, बड़का बेटवा के रोक छेक रहला, छोटका तो एकदम खुल्लम खुल्ला रहना, ठीक है बा? तो कब भेजबू आना बदे? तो जइहें ना। चला ठीक, हम जैसे खाना वाना बनावा। बोलावा, कहाँ गए ना छोटका जने? कहाँ गए हो? हाँ माई। आवा, यहाँ आवा ता। बस आए। गाड़ी उड़ी कइले हन कि वैसे जइसे मेहरी के अरे कुल कइले ले हन। हाँ। टेंशन मत ला, कुल कइले ले। बानू तो कइले। का माई, कैसन भौजी लड़त थी का? अरे भैया, भौजी पूछा, खुदे बताई। का भौजी, का भल? वही पूछली है कि कहे है भौजी? का? का माई से तै हमेशा जौन हम अरे भैया, हम तोरे माई से ना हम कुछ बोले, हम कहली मेहररुआ के तो भेजे थे वहाँ ना बदे गाड़ी घोड़ा कइले है। तो हाँ, इतने में गाड़ी घोड़ा कइले है। जैसे जना था कि हमके उतरला ना, पहली बार पतो उतरी है। अच्छा ना भौजी, कुल कयल हो। हाँ। हाँ। तोहर चिंता ना खाई, तोहर काम करे से मतलब। काहे? भैया के तो भेजले बाबू विदेश। तो भैया के तोहर माई भेजले हैं कि हम भेजले हैं? अब बतावा। हमरे बदे गाल हम कमाए, तो माई के हवालू लेत हऊ, देखा कैसे झगड़ा करते हैं, का इनके मुँहे लगी। चला अच्छा ठीक हो, कोनो बात नहीं, हम जात हई कुल सर सामान जुटा ले। देवरान ली तो कम से कम खाना बनाओ, तो हमार छुटकारा तो हो, तो हम बहरे काम करी, तो और का? देवरान आई तो कम से कम दोनों देवरान जेठान दुख सुख तो बतियाई, हे, ऐसा माई की खाना न बनाई, हमार खाली सेवा करी। हाँ, आई तो तेल मुकवा लेके खाली मालिश करी। मलवइबा करब आपन। चला अच्छा हे माई, हम जाते नहीं। हाँ भैया, जा लेके जाई, ले जाई, फट दे लेके आवत है। हाँ, जा, जा जन से के हम आई है, हम खाना बनावे न देबै। ऐसा ना, ना, चारपाई लगा दे, तो टंगरी से फैला के हाँ, हमार गोड़ दबइबा करी, हमार टाइम से देई। चली तई ससुरारी, ऐसन मौका का करे बार बार आवे। चलत हई देखी, हैं? ससुरारी में तो चलत बाई, देखा के मिलाला के ना मिलत, हैं? का बताई, कौनो गाना याद तो हो, लेकिन का गाई, छोड़ा जाए दे, हैं? चलत हई पहले देखी सड़ुआइन लोगन। बतावा, ससुरारी में तो आई गए, यहाँ के देखाते नहीं बा, हैं? का बताई हम? ससुररिया में दुल्हा डेराई गईल ना। बारे ससुरार, बड़ा ठंडा ठंडा हवा चलत बा। कहो। अरे का हो? ई बतावा, तोहई के आवे के रहल और केहू ना रहल? हाँ? अरे का बताई, भैया परदेस हन। भैया परदेस हन तो यार अब बाबू जौन हो, उन अपन जौन हो दिन भर इहाँ उहाँ, इहाँ उहाँ, और गल रहलन है जौन हो, ये शायद एक जने के संगे गल हन कलकत्ता। कलकत्ता गल हन, तब केउ तो रहा के चाही गउँवा देसवा में तोहरे। अरे गउँवा देसवा के हम इतना विश्वास ना करित गाँव देश के ऊपर। हैं, तू हमार परिवार हऊ, अब कौनो बातचीत होइ जाए ऊंच नीच, तो के ओकर जवाबदारी लेई? चुप रहा। अब चुप ऐसा बात बोलत है कि जीव जार देत है तो है। हाँ, जीव जार देत है। ना तो भात खैला, ना तो कुछ खैला, तू धीरे चल दे तोरे। अब भात का अब्बा कह दे तो तोहरे मरचा लगे लगी, हैं? तोहरे भाई बापे के ना इतना भसोट ना हो कि हमें 1 किलो का सोना दे दे। 1 किलो का ना, 2 किलो सोना दे दे। जब तू लबलबात के चली आई, लबलबात के चली आए, तो चला तोहरा सबके भाई बापे के फायदा भल, जिन दइहैं सारे, हैं? हाँ, जिन दइहैं सारे। और का? ऐसन बात बोला कि चल थे ना, चल थे अपने भौजी के भेजम ना। जा भौजी के भेजा और भौजी से कह दे, तई लब से तैयार तक खाऊ एकदम। यह लेके अइला है का चुनरिया? हाँ, यह तो लियाए है। अच्छा। और का? बेगिया में से लब से खोल के निकालू ले लू। तोहार यह आदत न हमें बहुत ना निक लगत, हैं? बहुत ना निक लगत। है, मतलब कि का बताई हम, तू जा है खाना, अपने भौजी के दे दे, है यो, ये मीठा हो, हैं? चला ठीक है। हाँ, मीठा हो, जाके लेके, और है खा, अब तई भौजी के भेजा, तई हम उन्हें कुछ सिखाए दे, लब से जौन अब विदा करे, जाए लिया के का करब हम, हैं? बतावा, ससुरारी आ जा, तौ दिक्कत, न आवा, तौ दिक्कत, इन्हें सबके जौन हो, हमेशा जौन हो कुल दिक्कतें लगल बा, का बताई हम। अरे का हो भौजाई? हाँ। और बैठा। ठीक बा, और हाल चाल? और हाल चाल ठीक है, आपन बतावा। माई वही ठीक बाइन तोहार? अरे सब ठीक है भाई, कुल ठीक बा, हम ही ना ठीक रहे तबे चली आए तोरी किया। अच्छा। हाँ, तो उन्हें ऐसन करा तई जल्दी करा। ऐसन हो ना, हाँ। हमार देखा सब ठीक ठाक बा, और तू अपने जौन हो ना, ननद के तई से जल्दी से तैयार करा। तो काहे भैया, और आपके घर के ना रहला का? अरे, तुहूँ इहे बतिया पूछत बा, उहो उहे बतिया पूछत बा। अब एक तोहार नंदियो आइल रहल है, 1 घंटा कपार खाए के गइल है। ऐसन करा, जौन तू सबे देवे लेवे वाला जौन चीज रखले होवा ना, हाँ। आजे दे दे। अच्छा। हाँ, और न देवे के होए, तो उहो कह दे कि न दे, का करे चली अइबे। अब हमार परिवार और हम नहीं आई, तो हमार गाँव देश आई आने? नहीं, चला ठीक बा, तब तब हम गलत तो कैली ना है, हम तो आल है अपन परिवार है आने ने, चोरी चमारी तो करे ना आल है। आल हो तो भात खाए तो अरे का भात खियाइबा सबे? बियाहे में तोहार सबका देखाई गई, अब आइल है जौन हो भात खियावत। जा, तई लब से तैयार करा। चला, ठीक है, तैयार। अब हमें तई लेट होत हो, अब गाड़ी वाला तई जाई लंबे। आइल हैं भात खियावे। हैं? एक दाँव बियाहे शादी में आए, कुछ नहीं देखा, सारे जौन हो, खाली हमें बतुआ करत हैं। तई चली, तई हम पान पत्ता खा ली, तबले देखी तैयार होत हैं कि ना। तैयार उयार भइलू कि ना आए भाई? हाँ, तैयार तो हो गए। हाँ। चलो। चला तो पहुँचा दे। चला, कहाँ गए? आवा देखी। आवा भैया, गड़िया कहाँ खड़ी बा तो? अरे तोहरे दुआरे न कूस राड़ा में जवन हम नारे खोरे में बियाह कइल है सरवा, हमार जिंदगी चौपट हो गई। न यहाँ गाड़ी घोड़ा आवे पावत बा, न कुछ आवत हो। काहे ऐसे हैं? ताना मेहना काहे अरे काहे ताना मेहना मारब? तोहार भौजाई जौन हो, कह दिन कहाँ गड़िया खड़ी कइले है, बड़े ताव में। इतना दूरी पैदल में नंदिया जाई है? तो पक्का पिटवा देल हो तू, हैं? ना जानत रहलू है कि हमरे जौन हो। झगड़ा रगड़ा जिन करो, जवन हो, लेके चला हमें घरे, और का? चला, अच्छा, चला। भल तो न रुका, लहा भौजी सब में बतिया जात है भौजाई। जानो। अरे, अरे, अरे। बा, रोइया। अरे, अरे, भौजी। इतना मोट करे जवा कह के कैसे विदैया कर रहा हो भौजी। चला, उतने मोट हूँ मिली। नहीं जाने तोहर संगवा छूटी जाई हमरे भौजी। अरे हमरी भौजी। बतावा, इनके गाँव पुर में केहू चुप करवैया ना। अपन तो हैं? हम ही के चुप करावत हई। भौजी। जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा। अरे हमरी भौजी। जिन रोवा, अरे। चुप रह तो, रोल बता। अरे अरे हमरी भौजी। बतावा। रोवा के इतना सब चुप करावे वाला क्यों ना? हमरे भौजी। रोइला। रोइला का अरे हमरी भौजी। अब रोवा वाला जमाना गया, अब जी रोवल करा। अरे हमरी भौजी। तू है। अरे। कहीं नेवरियाल हत भौजाई तो रोवत है त, आ कहीं नेवरियाल हन हरदम। जात है भौजी, जानो। चल, चल। चला, अच्छा। चल। आ गए हो तो तोप ढाक ला। और ई बतावा। का? तोहार भौजाई इतना लब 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 बतियावत रही है। बतियाइहन ना। हैं? ई ना, उ बतियाई ना भौजाई हमार की, अथा तू पैदल हमर नंदिया कतना दूरी ले जाबा, हाँ? अच्छा, ई तो कौनो रास्ता हमारे एक बार कोखा पिराए लगल। अरे हमार रानी, तोहार कोखा पिरात ह, हम तोहार रात भर दबाई, तू काहे चिंता में हो? अरे दबाई ए, देखा, तू ना रहलू ना, हमार भौजाई ऐसन हमार हालत कइ देहले। भौजाइया चा मुचुर मुचुर करत रहा था, भुला अरे, ओकर रात भर खटिया बजे हमरे नींद नहीं आवे। आहा, वही के बेरामी वही में तो हमें तकलीफ है भाई। तो हम सोचे माई के चढ़ा बढ़ाए कैसे तो हम लिया आए, हमार आधी तो ठंडियो खत्म हो गई, अब थोड़ बहुत बचल है, चला। चला, मच्छर फच्छर काटी है, इन्वर्टर ले लेबा तो बिताई। अरे, इन्वर्टर लगवाई थी। तब का, अब हाँ? चला। आवा। ये माई। का? ए, लिया के आई गए रे। आई गइला भैया? हाँ। चला, बढ़िया माई, तो गोड़ धैला। अरे, खूब खुश रहा बहिनी, जुड़े रहा। बला माई रे। सहूर हा गोड़ धराई के। का बताई हम, तोसे कहा था ही। का भैया? भाई, सुना न पावा ई। नहीं। एकर जवन भौजाई रहल है न, हाँ। इतनी ऐसन बोलत रहल न, ओकर बोली हमें तनिको अच्छा ना लगत रहल। बतावा। जहरीली रहल का? जहरीली की बात ना। हाँ, हमरे तो बड़ा ओकर बतिया सुन पहिले। हाँ। अब बता, इतनी बड़ी मेड़ी हो, और वही पर कहीं आदमी डोलत बान, और कहतिन गड़िया काहे से दुअरवा ना आई? अरे और कहतिन रोज ट्रैक्टर तो वहीं आवत रहल है। अरे हम कहे चार चक्का गाड़ी में और ट्रैक्टर में फर्क है ना। बहुत, बहुत है, हाँ? ट्रैक्टर चौड़ा पड़ाला, हाँ। कहाँ पतील और पड़ाला। सरवा तीन गेयर का ट्रैक्टर होला, चाप के डाल दे, घस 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 खिसले चल जाला। हाँ। हाँ, और चार चक्का वहीं स्लिप करत बा। तो वह जानते हो? का हो, आ गइल का दुल्हनिया? हाँ, हाँ, ए, तब भौजी गोड़ धरा। चला बहिनी, दूध नहा पूतो फला, भगवान करे। अब चल भौजी, तोरो झंझट खत्म हो गई। हाँ, अब हमार झंझट खत्म हो गई। जवन ले देती रहलू, अब आजू से जिंदे है। कौन चीज हो? अरे खाए पिए के। अब भैया, अब देखा कैसे मिला, हाथ जरा बदे तार मेहरारू अब आई गई है, अपन संझा सवेरे दुपहरे ल द। हम चलत हई। जा भैया। और तय अपन जौन गीत गौनई गाय के, एके शुभ होला भाई। हाँ, हाँ, हाँ। तय कह धाय ले। तू जा, हम कह लेब, जा। हमहू के ना गावे के हो। ओनहु गावे के का? अरे कैसन थोथा है, मुंह फुलौले बाबू। हाँ? इनका रोवत रोवत एकदम ना आँख फूल जाए। आज के जमाने में के रोवत है, बौरहा सब भतार बौले इनका चिपी करिया पिरात है भौजी। रसवा में कुछ कह लेला का करिया अरे पिरात है? नाही, कुछ ना करे। उहे गड़िया वाला थोड़ा कमनिया ओकर हार्ड रहल। अच्छा, मार देले। रतिया तेज तेल लगावे कोई। हाँ, लगा बिना तेल लगौले जान थे, इनका करियो सही न हो। हाँ, बिना तेल लगौले कौन कमवा होता आज के जमाने में? बिना तेल का का होई? सही बात है। सब्जी बनेबा तो वो तेल चाहत बा। हर काम भाई। हाथे में। चला है का? हाँ। तैसे भौजाई हो। तै तेलवा गरमाए के हम दू लहसुन अपन डाल दे है। हाँ? अपन? अरे लहसुन। जाता बौरा, इतनी बड़े तू सठिया गल है। जैसे लागत हो कि यही के नोखक मेहरारू बाबा छोड़ा ना चाहत। हाँ। एम्मा कोम्मा, एम्मा कोम्मा, गुजुर गुजुर कइले अच्छा, बतावा, अम्मा, इनके लाज बा, कहत कि तेल गरम कर दे। अरे हम मतलब बनी जगह बनी, अच्छा चला, कह के चली हो। कह के गाना। उतरी आवा दुलहिन अब काला जालू, उतरी आवा दुलहिन अब काला जालू, तब तक कहत रहलू ससुर घरे जाबे, तब तक कहत रहलू ससुर घरे जाबे, उतरी आवा दुलहिन अब काला जालू, उतरी आवा दुलहिन अब काला जालू। तब तक कहत रहलू भसुर घरे जाइबे, तब तक कहत रहलू भसुर घरे जाइबे, उतरी आवा दुलहिन अब काला जालू, उतरी आवा दुलहिन अब काला जालू। अब एक औरो कथे कहबू? अब कहबू कि चलबू तरबू दही गुड़ चटाइबू और कुछ होई? नया खपड़ैलवा छवाया हो, ये छवाया हो, घरे दाई दुलहिन आवे। नया खपड़ैलवा छवाया हो, हे छवाया हो, घरे दुलहिन आवे। दुलहिन आवे हो, दुलहिन आवे, नया खपड़ैलवा छवाया हो, हे छवाया हो, घरे दुलहिन अरे, तब भुलात नाई। हाँ। हाँ। त और अगवा के का? और? हाँ। अब तो ई दूसर गा दे का? गाय दे दूसर। बूढ़ा के थुआ के कैलू रोजगार, पतोहिया लेके आई गइल हो। बूढ़ा के थुआ के कैलू रोजगार, पतोहिया लेके आई गइल हो। बाबू बेटवा के कैलू बियाहवा, पतोहिया लेके आई गइल हो। बाबू बेटवा के कैली बियाहवा, पतोहिया लेके आई गइल। देवर के थुआ का हो, देवर के थुआ का हो, कैला बयापार हो, धनिया लेके आई गइल हो। भौजी सेनुरा का हो, भौजी